आज बहिनी भिनगरहिए उठे ही, सुबेरही 4 बजे, तब से कुल गोबर माटी से पूरा घर लीपे हन। अब दुआरा लीपित हन, अभी आधा दुआरा लीप गवा है। हाँ, गोबर माटी घोरे बहिनी, लीपित हन पूरा। का करी, खिचड़ी है, कुल पाहुन अवैया हैं, हमरे नंदोई अवैया हैं, आउर सभे आई हैं। तब कही थे कि तनी घर अंगना चिक्कन लीप डारी। बहिनी का करी, हमरे मटिए के घरे है, छपरई के, तब बहिनी लीपे पोते के परत है, त्योहार आवत है। तो आप सबके तो भैया पलस्तर है, कलर कराए देत हो तो 1-2 साल का छुट्टी पाए जात हो। अब हमरे तो भैया हर हफ्ता में, हफ्ता में नहीं तो महीना, 2 महीना, जब त्योहार पर तब कुल घर अंगना दुआर मुहार गोबर माटी से लीपे सहिते के परत है। अइम हार जाइत हन, का करी भैया बाबू। अरे हमरे दू ठो देवरान ही, तो उनमें कब्बो नाय कहत ही, "लाओ आज गोबर माटी से हम लीप दी।" कहत ही, "हम गोबर से भला लीपब, हम न लीपब, पानी छोड़ के वैसे धोए दियब जवन ठीक, लेकिन लीपब ना।" तब बहिनी का करी, जब हमरे घरा धोवे लायक हइये ना है, माटी के घर है, तब माटी के घर कहाँ पानी से धोए जाए, ओका तो लिपही के परी गोबर माटी से। तो अब हम सब गरीब मनई हन, तब गोबर माटी से बहिनी लीपित हन। अब घर वर पूरा लीप आयन है। अब देखो देवाल वाल कुल बढ़िया लीप दिहन चिक्कन से नी। अब यह दुआर लीप दी, खिचड़ी है एक रोज में, दो रोज में यहाँ, तब लीप दी, कुल झुराए उराए जाए। हमरे नंद नंदोई अइहैं, सभे पहुना पही अइहैं, भाई नवई हमार अइहैं। तब का करी बहिनी, वैसे घर अंगना कौन में परा रहा है। त्योहार अतना बड़ा त्योहार है, साल में एक चक्कर आवत है, तब घर अंगना सब लीपा पोता जात है हमरे सबके। अब केकरे केकरे भैया बाबू लीपा सहिता जात है बहिनी, जे कमेंट में बतायो जरूर से। जेकरे हमरे घतन माटी के घर होई भैया, जे कमेंट करेउ जरूर से, बतायो कि केकरे केकरे हमरे घतन माटी के घर है और गोबर माटी से लीपे के परत है। अपने पियवा कई दुलारे लीपी घर आंगना, अपने पियवा कई दुलारी। अपने माई कई दुलारी, बाप कई दुलारी, अपने माई कई दुलारी, बाप कई दुलारी, ससुरे माई अपने पति कई दुलारी, लीपी घर अंगना। अपने पियवा कई दुलारी, लीपी घर अंगना। का करी बहिनी, इहिम गाय बजाए के कौनो मेर के लीपित हन। अरे करिहाँव पिराए लाग लीपत लीपत। सुबेरहिन से लीपित हन, तना बड़ा कुल बखरी लीपेन है। अब ही आधे दुआरा लीप पाएन है। हाँ, नहीं तो हम करिहाँव पिराए लागत है, हाथ पिराए लागत है लीपत लीपत। अब हमार देवरनिये नाय कहत ही लाव लिपाए लिए। हाँ, कुल का करे, घरे में वह रील बनावत ही, उनके वह रीलिये बनावे के सहूर है और कुछ ना है। गोबर माटी लगावे के सहूर ना है, रील बनावे के सहूर है। अरे बड़की भौजी, ई तोहरे घरे बियाहवा ठना है, लीपत ही गोबरे से? आई रे हमार बाप, अरे सुखे भैया, ई तोहरे बिलगातौ नाई है? बताओ, हम सुबेरहिन से नी लीपित हन तना मेहनत कई के, अई तू चप्पलवा पहिरे हमरे लीपल के में चला गयो, पूरा वजगवा कि नाई वजगवा? ई सुबेरहिन से हम लीपित है मर मर के, ई वझावे खातिर। हाँ, एक लड़कन कहिया हम आज नाई हले दिहन है। अब ये इतना जवान हो गए हैं, देखो ये चश्मा लगाए गए हैं, हमरे लीपित हन ऐसे आगे, अब पूरा है गोड़ दरे नहीं लीपल के में, वैसे नहीं आई पाए रहे हो। अरे भौजी, ई कुल का करे मने लीपत ही, इतना जाड़ा हुअत है, ई जड़वा में सत्यारे तू बैठी लीपत ही, का करे लीपत ही? अब कहाँ गए बनवारी? तनी आन ना जाई, टहर घूमि आवल जाए, सड़की पे चाय वाय पी आवल जाए, ठंडी लागत है, के जानी कहाँ घुसरा है। अच्छा सुखे भैया, तू चुपचाप चला जाओ हमरे घर से, आयो न दोबारा, बहुत सही बात है। हमार सब लीपल डांड कई दियो है और आहे हुई रे, बर्बाद कई दियो उन्हें अपने साथे संगरी ले ले जाए के। हरदम चाय पियाओ, हरदम चाय पियो, चाय पियो, सिगरेट खाओ, और वह पान बीड़ी, यह दिन भर खाओ पियो सभे, इन बर्बाद कई दिया हो। हाँ, नहीं तो अपन जैसे अपना बर्बाद है, वैसे उन्हों बर्बाद कई दिया हो। और तोहरे तो रणुआ हो, मेहरा लड़के हइये ना है, तोहार कौन है, चाहे जहाँ रहबो। और उनके तो मेहरारू लड़के हैं, तो कम से कम उन्हें ना बर्बाद करो, अपने ही बर्बाद रहो। जाओ, भाग जाओ हमरे घर से, दोबारा ना आयो, आयो। अरे भौजी, तू तो भड़क गयू दादा, बहुत कस के गुस्सा आई गयू। अरे हम कहे ना, चौराहवा पे यहाँ गरम गरम समोसा तलत है, जिलेबी खूब गरम गरम। तो वही कहन ना कि बनवारी भैया चलते और तनी तुहू खती ले होते गरम समोसा जिलेबी खाए लेती, उतने जाड़ा में लीपत हिउ। वही के पाए कहे ना, तो तू गुस्साए गई भौजी। आई परी हैया जाए समोसा जिलेबी पइहाँ। सुबह से ठंडी में मर मर के लीपे थन, आई के पूरा चप्पल पहिर के गोड़ डारे हा, जिलेबी और समोसा पा परे हैया, जहाँ जिलेबी समोसा ना खावे, हाँ नहीं तो। जितनी मेहनत करे उतने सबे आवत हैं, गोड़ गाड़ के धई दिया था। आज हम लड़के ने कहीं आवे ना आए दिया है, एको मिनट है। अब ये देखा पूरा चश्मा लगाए के हीरो बन के हमारे सब द्वारा पर गोड़ डारे नहीं। अरे तोहरे पक्का है, प्लास्टर है, तो तुहिन भर तो है, हमार छपरा खपड़ा कच्चा जो है जन हमरे न कामे आई भैया। एकर ना कुल गोड़ो गाड़ो, हम लीपे थे झुराए जाए तो फिर आयो। जाओ हेरो अपन उन्हीं कहे के जाने कहाँ है, जाओ समोसा खाओ, मना हो जिलेबी खाओ, हमसे नहीं मतलब है। त्योहार नकचान है, दो रोज खिचड़ी बचा है, तो मने लीपी सैती न तब का करी? हमरे नात बात अवैया है, का तोहरे गतन हमरे कोई हइये नाई है बहन बिटिया? हमरे नंद ही चार चार ठौरी आई हैं, भैने हमार आई हैं, नंदोई हमरे आई हैं, तब वैसे घर अंगना परा रहाई दी, त्योहार है, तब खिचड़ी नकचान है, मने खिचड़ी इतना बड़ा त्योहार है, तो मैं लिपबै सैतब ना करी? आय भौजी, तुहू पहिले के जमाना वाला सोचत हिउ। के जाने का हियाँ नात बात के करे, खिया के आवत है खिचड़ी करे। अरे क्या करे नाई खिचड़ी है जी, अपने घरे नाई बनाए खाए पाते, तोरे हियाँ दौरा खिचड़ी खाए आवत है। हमरे सबके तो खिचड़ी पिचड़ी खाए, खिचड़ी वैसे ही नाई अच्छा लागत है। अब खिचड़ी जा हियाँ खाए हुआ घर घर, हियाँ अपने घरे नाई खिचड़ी खाए पाई है कोई। आए ही सुबह से लीपा सही थी, मार गुस्सा नहीं ही, घरे अंगना में ना आवे दिया थी। अच्छा सुखिया भैया, अब चला जाओ, दोबारा फिर आयो भैया, हाथ जोड़ कहो तो हर पौवा पकड़ ले भैया, चला जाओ, अब रहाई दियो, हमार दिमाग क्या ना खराब करो भैया, वैसे हमार मूड अब खराब हो गवा। चली भैया, नहीं आज भौजी हमरे बिगड़ी ही। देखियो बहिनी, देखियो, अतना देर से कुल लेपन सहिता निका है, चप्पल पहन के गोड़ गाड़ के चल देनी। अब हम चली फिर से लेपे, मरी यही मैं यहाँ। अभी नहायन धोयन ना है, एक कुल्ला चाहो ना पियन है, 10 बज गई, सुबह रहीन 4 बजे से लीपी थन। हाँ, नहीं तो अभी देखो कौनो जोर मुँह पर चाय परत है, अभी इतना कुल द्वारा परा लीपे सहित कहीं पूरा लेप सहित के नहाए वहाए के तब कहूँ चाय पानी पीबे। हम लवाड़े हम देखो कुल गोबर माटी लागे, कहाँ जाए चाय पानी पी ले से। यह देखो, ई मोटकी के भी लीपी नहीं गई, सुबह रहीन से लीपत ही, भी लीपी नहीं गई, इतना लुसरे लुसरे लीपत ही। करिए मोटकी तोर अभी नाय लीप गवा रे। मने हुआ कुल गरम गरम पकौड़ी चाय छानत ही, खात ही ललके दखनैहा। औ तई हियाँ दुआरा लीपे बाजी, जा हाथ वाथ धोए ले, खाए वाए आओ तब लीप। का करी बूढ़ा, जब हमरे नमवा लिखा है गोबरा मटिया, तब का करी? लीपे सहित न तब और का करी? अरे एक्को जने तो लीपा सहित ही नहीं, ना कबो सझिला लीपे, ना कबो मझिला लीपे, एक्को जनी कोई लीपत ही। हमरे नौवा लिखा रहत है, जब से डोली सोरन, जब से गोबर माटी हाथे से नाई छूटा। हाँ, नहीं तो सब कहत हैं देवरानी आई तो वरा मिल जाई, हम देवरानी आयन तो कबहू ना सुख चैन पायन। हाँ, नहीं तो वही नीबे करके आने का कच्चा पक्का बनाई धई दिया है, कौनो टाइम उहाव न बने है, हम ही जाबे बनैबे। तो उन्हें पहले सब्जी काटी, मसाला पीसी, पिसान सानी, सब काम हम ही से करी थे, जान पता कि हम घर का नौकरानी हुई। सुबह रहन 4 बजे उठे न, जब से हम गोबर माटी घोरे लिपता है न, इतना जाड़ा में है। आ वही में है, कोई झाँके ना आए कि एक बाल्टी पानी तो दे दी, दोरो लीपत ही। जान पड़त है कि हमें खरीद लेके आई है बूढ़ा, और आई हियाँ गरम चाय, समोसा, पकौड़ी सुनावत है। खाई दे जो खात होए। जब हम कब्बो 12-1 बजे अब हम लीप पइबे, तब खाबे पीबे, नहीं तो ना खाबे पीबे, का करी? अरे, अतना जाड़ है, तब का करे दुआरा वारा लीपे सहित बाझी रहियो। घर खाली लीप लेतियो, ना लीपतियो। जब घाम वाम हुआ तब लीपतियो, उतने जड़वा में है लीपत हियो, ना लीपो, पर रहे दे जा, हाथ वाथ धोए ले जा, खाए पी ले, आराम कर ले, अब रहे उतना लीप गवा। अरे बूढ़ा, तुहै का है? नात बात दू ठो आई हैं, तब यह कह देबो कि पतोहिया हमार नाई लीपेन, तब का करे? मने घर वार वैसे उजरा पुजरा परा है, दुआर मुहार, तब ना लीपी, खिचड़ी है, अतना बड़ा त्योहार है, तब त्योहारवा ना लीपी महतारी? पहुना पहे आई हैं, तो वैसे घर अंगना परा रहे दी। अच्छा तो जा खाए ले पकौड़िया चाहे पिया ला, हम लीपी थे तब फिर आबे लीपे जा। जा ला हम लीपी दी थे थोड़ा बहुत, जा हाथ पैर अलग होई तोर। अरे रहाई दे अम्मा, लीपे कहीं है। नहीं गाँव गढ़ी में है वह बताओ कि पतोहिया हमार नाई लीपे थी, हमसे लिपावत ही। अरे घरा में है तो लीपते तो एक बात और कोई देखबे न करत हियाँ रोडवा पर हियाँ दुआरवा लीपे तनी हियाँ आही जतनी भर लीपबो। तो गाँव भर मने देखे कहे कि हुआ देखो तीन तीन पतुआ ही बुढ़िया घर दुआरा लीपत ही। रहाई दे महतारी, अब ऐसा ना करो कि भूसी धई के पीटो फाड़ लइ जाओ पुरनका उधार। हाँ, नहीं तो जौन बचा कुचा थोड़ बहुत इज्जतिया ओका रहै दियो। रहै दियो महतारी, हम लीपे सहिते लीत हन, तू रहै दियो लीपे के, यहाँ बैठो। देखो बहिनी, अरे ई मोटकी कहीं एक्को नाई कल है, कहित लाओ लीप दी तब वहौ नाई सुनत ही। अब कहित जा हाथ वाथ धोए ले, जा पी खाए ले चाह, तब वहौ नाई सुनत ही। लिया, यही बिचवा में कोई के फोनवा आए। यही टाइम मिला रहा फोन करे का, हाँ, नहीं तो हिम घन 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 घंटिये बाजे लागत है। बतवाओ ही हम जाइत है। ई तो बहिनी हमरे माई के फोन हुए। अरे उनहू एक ठो मोबाइल पाई गईन ही तो मार फोन में फोन कोचे रहती हैं, नहीं तो। बतवाई ली बहिनी, तहाँ हमार माई गुस्सा है जे। हेलो, हाँ अम्मा प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे फोनवा काहे नाय उठावत रहे बच्चा, कब से नाय लगाइत है? आई का माई, तू हरदम हरदम फोनवे लगावा करत ही। हाँ, नहीं तो आई दुआरा लीपत रहे तब तोहरा वहीं फोनवे आवा करत है घूम घूम। तब का हम सत्या रहन कहूँ फोनवा उठावा करी हरदम हरदम? अरे बहिनी, महतारी होई तहार, यही मेर ना बोलव। अरे मर जाबे तब यह सोच सोच रोइबो। बताओ, हम फोन किया ना हाल चाल लै खातिर, तब ये देखो क्या कहत ही हमार बिटिया हुए। अरे माई, तब हरदम हरदम कहाँ करे फोन करत हो? अरे दुइ चार दिन पर करो तो ठीक हो लागत, तू रोजे रोज फोनवे करत हो, तब का हियाँ काम करी कि तहार फोन बतवाई? अरे बहिनी गुस्साओ ना, ई कहित हन कि खिचड़िया नकचाए आवा, तब खिचड़िया के चली आयो, ऐसिया खाए जाओ बहिनी। आई माई, तू हम आइस वाइस खाए खिचड़ी के ना अइबे, हाँ, नहीं तो खिचड़ी बड़ा नीक होत है, दुई कवर खिचड़ी खवेबो, लढ़िया भर के काम करेबो हमसे, हम ना अइबे। अरे नाही रे बहिनी, कौनो काम ना है, चली आए खिचड़िया खाए जाए। नाही माई, हम खिचड़ी चड़ी खाए तोहरे खिया ना अइबे, हम अपने खिया खिचड़ी बनाए के खाई लेबे। इनके खिया आई दुई कवर खिचड़ी खाई और दुनिया भर काम बताए दिहे, हे बहिनी ई कैलाओ, हे बहिनी ऊ कैलाओ। एक लढ़िया तन के खिया गोबर गाजा होई, कहा जैसे जाबे ई, तैसे कहे बहिनी खिचड़िया हाली खाई लो, जाओ गोबरा पाथ डारो, हम ना अइबे तोहर खिचड़ी उचड़ी खाए, हम खिचड़ी अपने घरे बनाए खाई लेबे। अरे बहिनी, यही मेर कोई कहत है रे, मने हम तोर महतारी होई, बलाई से त्योहार करे, तब नाय कहत, अच्छा अम्मा चली अइबे खाए जाबे, तो कहत ही हम ना अइबे। अरे तो का करी महतारी, हम तोहार अदतिया जनते हन, एक कवर खिचड़ी खवाइबो और दुनिया भर के काम बताए देबो, तब हम का करे खिचड़ी खाए, हम अपने खिया रहबे, हियाँ खिचड़ी बनाए खाए लेबे। अब हमरे नंद अवैया हैं, नंदुवई अवैया हैं, बहिने आई हैं, तब मने उन्हें सबका छोड़ के हम तोरे खिया आई खिचड़ी खाए? खिचड़ी कौन बड़ा नीक चीज होत है, हम खिचड़ी बनाए खाए लेबे, हम आइब वाइब नाय रखा फोन महतारी, हम दुआर लीपे थे, हम सत्यार नाय हन। जाओ बहिनी, अरे मर जाबे तब यह सोच सोच रोयो, ना आओ बहिनी, और का। अरे हम तो बलाइत हन जाई देना, ना रहबे तो भाई भौजाइन का राजा जे कोई बलइबे न करिहे, तब सोचबो कि हमरा नैहरा से कोई नहीं बलावत है। अब अबही हन बलाइत हन तब तोहरे नखड़ा आवत है कि हम ना अइबे, ना आओ और का। हाँ अम्मा, हम ना अइबे, हम रखे रहे फोन, हम अपन काम करित हन। हियाँ आई, इनके खियाँ आई, दुई कवर खिचड़ी खाए, दुनिया भर काम करे जाए, तो इससे बढ़िया अपने घरे खिचड़ी ना खाए लेबे, तोरे खिचड़ी खाए का करे अइबे, हम काम करे ना अइबे तोहरे खियाँ। अब बिटियन के आशा ना करा करो, जब बियाह शादी होइगा तो बिटियन के यहाँ अपन घर देखें कि तोहरे घरे हियाँ आवे खिचड़ी खाए। ठीक है, रखो बहिनी, बड़ा उम्मीद से किहन है कि हमारी बिटिया आई खिचड़ी खाए जाई त्योहारी के, सबके बहिन बिटिया आवत ही खाए, तो हमारी बिटिया जवाब देती तब का हो। हाँ ठीक है माई, रखा फोन, और अब एक हफ्ता के बाद में फोन किहो, ठीक है माई, प्रणाम माई। खुश रहो बिटिया, सदा सुहागन रहो बच्चा हमार। आई परी हैया जाए, आज दुआरा लीपत लीपत तो है, कोई फोन आवे, कोई कुछ आवे, दुनिया के मनई कसुआए डालेन दुआरा में लीप पापा, बेदन भाग जा बैठे नहीं सनी। हाँ, नहीं तो वैसे 12-1 बजी जाती, और अभी दुआरा नहीं लीप, अब रहाई दो काल लीपम। अरे बड़की जिज्जी, का होइ गए तू का? अरे ललका बहिनी, का करी, सुबह ही से लीपत लीपत कचाए गए, नाई कहे कि जाई लिपाए ले, तब का करी, जीव कचाए गा हमार, करिहाँ पिराए लागा और का। अरे बड़की जिज्जी, सुनेन है कि सभे गौवा के पिकअप लिहा जात है कुंभ नहाए, कुंभ मेला लाग है महाकुंभ, तब चलो तुहू नहाए आवो, हमहू सभे नहाए आवा जाए बड़की जिज्जी। अरे बहिनी, तू जाओ नहाए आओ कुंभ मेला, सत्यार हो तू, हम सत्यार नाई हन। अरे हम अपने घरे नाई नहाए पाइत हन, ठंडी होत है, तो हम जाबे हुआँ कुंभ नहाए, महाकुंभ जाओ नहाए आओ बहिनी। अब हमें नाई टाइम है, हमें छुट्टी नाई है, अभी हमारा दुआरा लीपे पड़ा है, अभी आधा दुआरा काल लीपब, हम ना लीपे, ना नहाए पाइबे बहिनी। जाओ अपन नहाय आओ कुंभ मेला, जेकर नहाए के देखे के जाओ, मेला देखे आओ, कुंभ मेला नहाय आओ अपन। और हमार कौन बात है, हम घर ही नहाए लेबे बाल्टी पानी भर के। हुआँ वतनी दूर जाबे नहाए, हमरे दुनिया का काम काज होत है। आई जाओ बड़की जिज्जी, पहिले जमाना के मनई हो, तोहरे तो कौनो है ना है, होशियारिया ना है। हाँ, सबे वहाँ पिकअप बन्हाए जात है, मेला देखिहैं, नहाइहैं, महाकुंभ लाग है। अब ये हियाँ घर मा गोबरे पानी बाझी, जाओ बाझी रहो, हम जाइत है। सीता करई स्नान सबेरे उठी, सीता करई स्नान सबेरे उठी। राम दुआरे गौआ बनी है, राम दुआरे गौआ बनी है। सीता करई गौ दान सबेरे उठी, सीता करई गौ दान सबेरे उठी। लई लो राम जी कई नाम सबेरे उठी, लई लो राम जी कई नाम सबेरे उठी। राम दुआरे नदिया बहती है, राम दुआरे नदिया बहती है। सीता करई स्नान सबेरे उठी, सीता करई स्नान सबेरे उठी। लई लो राम जी कई नाम सबेरे उठी, लई लो राम जी कई नाम सबेरे उठी। राम दुआरे मंदिर बनी है, राम दुआरे मंदिर बनी है। सीता करई पूजा पाठ सबेरे उठी, सीता करई पूजा पाठ सबेरे उठी। लई लो राम जी कई नाम सबेरे उठी, लई लो राम जी कई नाम सबेरे उठी। भजि लो राम जी कई नाम सबेरे उठी, भजि लो राम जी कई नाम सबेरे उठी। सबके घर मा सास ससुरी है, सबके घर मा सास ससुरी है। करउ नहीं के सियवा सबेरे उठी, लई लो राम जी कई नाम सबेरे उठी। सास ससुर के चरणों में तीरथ, सास ससुर के चरणों में तीरथ। करउ नहीं के सियवा सबेरे उठी, करउ सास ससुर के सियवा सबेरे उठी। भजि लो राम जी कई नाम सबेरे उठी, भजि लो राम जी कई नाम सबेरे उठी। सुनी ललका बहिनी, अरे तू तीरथ करे का जात है? जब अपने सास ससुर के सेवा नाई कर पावत है, तीरथ करे का जात है? अब हम तीरथ करे कहूँ नाई जाइत हन, हम अपने सास ससुर के सेवा करत हन, वही हमार तीरथ है। जाओ बहिनी, तुहें जाए के नहाए, जाओ कुंभ मेला देखो, महाकुंभ नहाओ। हमें कहूँ नाई जाए के, हम अपने घरे रहब, अपने सास ससुर के सेवा करब, वही में हमार फल है। जाओ बड़की जिज्जी करो सेवा, हम तो जाइत हन मेला देखे, दुनिया देखे, तू ही घरे बैठे सेवा करो। भैया बाबू, कमेंट में जरूर बतायो कि हम सही कहने कि गलत। भुलायो ना, कमेंट जरूर किहो। आप लोग भैया सबके वीडियो तो लाइक करत हो, सब्सक्राइब करत हो, कमेंट करत हो, लेकिन हमरे वीडियो नाई करत हो। अरे हम बहुत मेहनत करत हन, हमारे तो नाई करत हो भैया। हमरे कमेंट करो, हमें कमेंट के इंतजार रहत है भैया बाबू। बहिनी, दीदी, काकी, नानी, मौसी, खिचड़ी त्योहार नकचान है। सब लोग आपन घर द्वार लीप सैत के चिक्कन कइ ल्यो। खिचड़ी नकचान है, त्योहार है, सबके घरे पाहुन अइहैं, सब लोग खातिर भाव किहो। फिर मिलेंगे दूसरे वीडियो में, तब तक के टाटा बाय बाय।